हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे अम्मा काहे बिना हमका हमेशा छछूंदर कहत ही? पागल हिया का? हमरे अम्मा जेका मयात ही ज्यादा, जेका देखत ही काम करत है, उनका छछूंदर कहत ही। सही? हाँ। अच्छा, तब तो फिर हमहू छछूंदर ही, हमरे अम्मो छछूंदर ही यहाँ। और हाँ, तोहरे अम्मा छछूंदर ना है ना, वो हमका हमेशा गरियावत बिगड़त रहत ही। ओ कहाँ रही है, सही है बात। का बो, केथे बरे हमका बोलाया? ओए! हैं? हमका केथे बरे बोलाया? यार, कुछ कमाए के जुगाड़ बतउत्या। तू तो यार ऐसा बात करता जैसे हम मुकेश अंबानी होई, हम पैसा कमा के धरे जाई ढेर ना। अरे हमार मतलब पैसा कमाए के यार कौनो लाइन बतावा ना। एक काम करबे? का बताओ, जरूर करब यार पैसा बिना। ई जौन रेलवे लाइन है कि रे यार, ई डिब्बा बिना तो। होश में बोला। नाहीं, कमाई तगड़ा रहत है यार, देख ढेर आदमी से बिनत रहत है। हमका का समझे यार तू? कबाड़ी? कबाड़ी ना यार, तू कामो अच्छा हेरत है। और का यार, कुछ ऐसे बताओ जौन में इज्जत बनी रहे, बढ़िया, ज्यादा मेहनत ना करे के होए, पैसा मिल जाए। और का? एक काम करा ना। का? तू जब घरे से निकरा करा ना, मूड़े पे चप्पल धइ लेवा करा, और जब रास्ता में चलबे ना, तो ओका खूब रुपया मिले। अच्छा। हाँ। हमका उल्लू समझे है? उल्लू ना यार, बात सही अटे। तू कबो करे है इस तरह? हाँ। कितना पाए है? बहुत पाए यही यार। मजाक न उड़वाया फिर हमारे। अरे यार, कौन मजाक, सही सही यार। अगर ना मिले तो रोज चप्पल से मारबो करब। हाँ यार, मारे तू हमका बस। चलो ठीक है। का हंसता हो? अरे यार, तू हंसे वाला काम ही करता है। मनई गोड़े में चप्पल पहिर के जात है, तू मूड़े पे चप्पल रखे है, हंसे वाला काम है ई? हंसी ना। अबे तू जनते ना है। जनवावा भैया, का जनवावे चाहता है? अमीर होत ही हम। अमीर होता है, मूड़े पे चप्पल रख के वो अमीर होता है। अरे यार, अबे तू ना जानते त काहे हंसबे है ये, हंसते ना है। अब हम जानते ही ना, अब बड़ा आदमी होत ही देख देख जरिए है ये, हंसिए है ये। चला सही है भैया, ठीक बा, बस जौन तू करता तो तोरे हिसाब सही है। हाँ, हमका करे दे, समझा? चार आदमी नहीं, 10 लोग हंसी तोहका देख के। हंसाई दे, जरे वाले हंसिए है ये। ठीक है, हंसावा। सुलगाई डारब सबका। कहे रहन पैसा मिले, अबे ताईं एको मिलबे न भा। हमका लगा सही सही उल्लू बनाइस का उ। न मिलिस तो कुटबो करब आज इनका। का हंसत या है दांत देखाए के? तो इनके देख हंसत है कि चप्पल मूड़े पे लेके चलत है कि पैरे में पहिनत है। हम अमीर होत है। मूड़े पे चप्पल रख के अमीर होता, हाँ? पैसा हेरत है ना, पैसा मिल जाए, देखत रहू ऐसेन। तो चप्पलवा रख के पैसा हेरा जात है? अरे भौजी, का बताई तोका, अब इतना जान ला, तोहरे पति से अमीरे रहब। अच्छा, तब हेर ला, कहाँ हेरबा? चप्पलवा पैरवा में पहिन के हेरता, कुछ गड़ उड़ी जात। नाही गड़े ना। हाँ। हम कहते अगर गड़बो करे, जाके का कहते निकलवा लेबे, पैसा त पैसा। हाँ, पैसा त पैसा, तब हेरे रहा, जा हेरा। हेरब तो हइये। हेर ला, पाई जा। सब जनी देख के जरती है, हमका पता है। देखत रहा, अगर एक दिन ना अमीर होइए ना, अपन नाम बदल देब। पूरा गांव वाले से बड़ा घर रहे, और का कहती ना, स्कॉर्पियो, थार, फॉर्च्यूनर रखब, सबका देख के जरिहे देखा। का बा बे? एको रुपया ना मिली। एको ना मिली? और का? और सब बल्कि का होगा, हमका देख के हंसत रहेन, समझे कि नहीं? अरे, वो तो हंसिहे है ये यार, ई बतावा। हाँ। जब घरे से चप्पल पहन के निकरा है, एको ना हटावत त ना रहा? नहीं यार। हटाए होबे, झूठ बोलता है। हाँ, एक दाईं हटाए रहे। हाँ, तो इस तरह ना होबे अमीर, समझे? जब मूड़े पे धइले है, तो एको दाईं ना हटावा जात। और जे हंसता, हंसाई दे। उनके लगे रुकाऊ के ना रहत ओकर। उनके लगे तू रुको रहा होबे। हाँ यार। तो का हुआ, तो ऐसे अमीर थोड़ी होबे। अरे यार, अब हुआँ एक ही मेहरारू मिले, मतलब भौजी रही ना, हाँ। देख के हंसे लागी यार, शर्म लागत रहा, नहीं बिना हटाए ले, का करी? शर्माबे त अमीर न बन पउबे, समझे? कुछ औरो जुगाड़ ना बाटे यार। हैं? हाँ, बतावा। जौन हम करित का, उहे जुगाड़ तोका बताई। तू करत है? हाँ। बतावा फिर यार। हमरे पास एक ही दवाई है। ओका हम खाइ लेथी त गायब होइ जाई थी। अच्छा। हाँ, ये चोरी वोरी करी थी। लेकिन यार, तू तो अमीर तो नहीं है। अरे तो यार, का जरूरी है घर बनवाई तब अमीर दिखाई? बात सही कहा। चल, अबे पेटी खोल के दिखाई, पैसे से फुल है। नहीं फुल होए यार। बात करता है। दे फिर हमहू का। हाँ, 10 गोली है, एक गोली खाए के है एक दिन में। अच्छा। हाँ। एक दिन में पूरा असर करे ना? हाँ, असर करे। एक गोली खाए, 10 मिनट बाद असर करे। अच्छा, कै बजे ताईं रहत है? अरे, रहे पूरा दिन फिर, मतलब संझा 5-6 बजे भी। हाँ, ना तो मान लो ओवर टाइम खटे लागे तो खाए के का? तो एक काम करा ना। हाँ। दुई गोली खाए ले है। अच्छा। हाँ, जब एकवा असर खतम होए ना, तो एकवा अपने आप उठाए ले। अच्छा, मान ला रतिया में सोउब, हाँ, तो का कहत ही, रजइया ओढ़ब, जनात रहब कि नहीं? नहीं, मान ला घर वाले कहाँ भूत ऊत आई गया है। अरे यार, भूत ऊत ना कहिए कुछ। हाँ। हाँ। तब ठीक है फिर, एक काम हम जाते अब इन्हें शुरू करें। ठीक है, चला। ठीक है, लेकिन हाँ, अगर अबकी गड़बड़ निकरा, एका जाने रहा, फिर हम छोड़ब ना तोका, अबकी छोड़ दे। जा यार, अबकी मालामाल होइ जाबे तू। ठीक है फिर, ट्राई करब एका हम, अब अमीर बनब। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे अम्मा काहे बिना हमका हमेशा छछूंदर कहा थी? पागल ये का? हमरे अम्मा जेका मयात ही ज्यादा, जेका देखा थी काम करत है, उनका छछूंदर कहा थी। सही? हाँ। अच्छा, तब तो फिर हमहू छछूंदर ही, हमरे अम्मो छछूंदर यहाँ। और हाँ, तोहरे अम्मा छछूंदर ना है ना, हमका हमेशा गरियावत बिगड़त रहा थी। ओ कहाँ रही है, सही है बात। हाँ, और जा जल्दी बरसवा कइ ला, फिर खाना बनाई खाइ ला। मतलब बरस ना करब तो खाना ना देबू? अरे पहिले बरसवा दतुनिया करबे तब खानवा खाबे, कि ओइसे खाइ लेबे? मतलब दतुनिया ना करब तो खानवा ना देबू, हैं? अरे देबे खानवा, फिर ले आई। रुकी रह, कइ लेत ही दतुनिया। जा कइ के आवा जल्दी। ए, कहाँ तू हमार मोबाइलिया लेके जात हा? आय? हम देखा दे तोका? नाहीं देखावे ना, हम आन्हर होइ गया ही का? सुनता है? रुक जा। का रुक जाई? अरे हियाँ आवा जल्दी तो। सही से देखात ही। तू बतावा, दिन दहाड़े चोरी करता हो, बचे के नाहीं बतावत, हम देखाते, हम आन्हर होइ गए ही, तू देखावे ना जोन। ना है। इनका देखा है, हम मोबाइल चलावत बैठी रहे, आन माँ मोबाइले छोड़ के लेके भगा। अरे तो पगली नहीं की, का करे, पीछे से पकड़े, आगे से पकड़े के चाहिए इनका। अरे कपड़वा पकड़े ही कहाँ जाए पइहें, इनके दो चार मुंगरा धइ दे, सही होइ जाए। कबे? हाँ? काहे चोरिया करता है? भैया देखा, चोरी वोरी ना करते ही हम, हम कमाए निकरा ही। तो कमाए निकला है, यहाँ अगुवारे पिछवारे कमावा जात है? नाहीं भैया, देखा, एक जने हमका ना दवाई दे रहे हैं, कहेन गायब होइ जावे, तो वही चेक करत रहे, गायब भा कि नाहीं। कौन तोका दवाई दे रहे हैं, बवासीर के? अरे यार भैया, बवासीर के ना रहन है, भैया ही रहन है। तोका ये गोली दे रहे हैं, खा लेबे तो गायब होइ जाबे? हाँ भैया। ये गोली है, ऐसा का करे, खा लेते ना तो गाँव वाले गायब होइ जाते हैं। वो काहे बिना? गैसी की है दवाई। सही में? और का? ए बहाना करता है भाई, देख ना पाए इतना भाई, लेके भाग लेते ना, ओका बतावत हम यहाँ यही कमाए इस तरह मोबाइल, इस तरह अगर मोबाइल हाथे मेहरारू छीनबे ना तो मारा गिराई के। का? मोबाइल के हाथे से मेहरारू का? मेहरारू के हाथे से मोबाइल? हाँ, वो है। गलती होइ गई, चलती भौजी, अब कबो न करब ऐसे। कबो जिन करा, गाँव के ओखियाँ जाबो जिन करा, नहीं तो पीट उठबे, इहो जान ले है। लेके वहीं चला गया होते न तो होइ जात। यहाँ बतावत, यहाँ दवाई खाई आई। ए पहलवान बिटिया, चला निकाला खनवा। चला।